बहिनी नइके देखती है, हमरे दू दू ठी पतोह हई, भतार काटिन ऐसी यहाँ बैठी कि घरही मा कै लकड़ी कंडी देखिहैं, बहिरे के न देखिहैं। हियाँ तनी कंडी देखत है, पाथ पाथ लगाए। हियाँ से न लइ जइहैं कि उठा लइ जाई पलरी झौनी कई, लइ जाई लगाई तापी। बस घरही में जवन लइ जा, लइ जा धइ दिए, उहे देखिहैं, नहीं तो और उठा लइ जाए आगे। चली तो बहिनी आज घरे बताए दी दू जन से, अगर लगावे के हुए तो कंडी ढुए लइ जाए, नहीं तो पूरा कड़ौट सहित बेच देबे। केहू भतार काटी के हम ढुए के ना देब कि ढुए के देब तो लगावे। हाँ, नहीं तो जात ही घरे, बताई थे अब दू जनी के आज। लइ जा, लइ जा, ढुए ढुए धइ दी, घरे बैठे बैठे लगावे, तापे, बहिरे से ना कहा कुछ लइ जाए का। काव बताई बहिनी, गोड़ हाथ एतना पिरात है कि हम काव बताई। ओतनी दूर ले गएन, कंडी वंडी टार के आएन, जान पड़ता है हमार गोड़वा टूट पिरात है। ये सब पिरात है कि हम काव बताई। कुछ करे धरे के मने नहीं कहती, कैली टहल बहुत, इतना परेशान ही गोड़े हाथे से। बूढ़ा तब और नरक मचाए देहे बाटी। जहाँ जइहैं मोबाइल लइके न जइहैं, वैसे चलिए इनके 24 घंटा मोबाइल फोन आवा करत है, पता नहीं केके फोन रहत है। मन काट काट कूट के स्विच ऑफ कइ दी है, उठा उठा के मने नहीं काट इनके मोबाइल हमें। हे बूढ़ा, हने लिया के फोन आवत है। अरे, अरे, पर भाग रहबू, मोबाइल लइके न जाबू, कि लावा ले जाई। तोरी मोबाइल में 24 घंटा फोन आवा करत सबके। है नाही तो। केकर फोन आ रे दुलहिनिया, लाव देखी तो। मोबाइलिया का करी, भुलाइ गए बहिनी, घर में धइ के चली गए तख्तवा पे। अने ले बूढ़ा अपन मोबाइलिया, ले बतला के कया देखा। लावा बहिनी, लावा देखित केकर फोन आवत है हो, लावा बतलाई। हाँ, हेलो, हाँ भैया, के आ बोलता है? नहीं बहिनी, हम अपन करी टहल, बूढ़ा के लहुआरे लागत त लागी ना आवे है। बतलाए बूढ़ा टूढ़ा अपन जैसे बतलाए हुए। हेलो, हाँ माई, हम बोलत हई जौन बियाहवा देखाए रहन तोरे बेटौना के। का है, बेटौना के बियाहवा करबू कि ना करबू? अरे भैया, काहे ना करबे बियाहवा? बियाहवा कराई कि ना देखे लड़कीवा? करबे तो हइये बियाहवा भैया। हाँ तो माई, हम लड़कीवा वाले के घरे देखाए आवा ई फोटोया तोरे लड़कवा के। उनका सबका तोहार लड़कवा पसंद आए, तो वह हम कहन तुहू से पूछ ली, अगर करत हुआ तो बातचीत आगे बढ़ाई। नाही, नाही भैया, बस ठीक है, बियाहवा हम करबे, लड़कीवा हमें बहुत नीक है, बहुत सुंदर है लड़कीवा भैया, बियाहवा तो करबे करब, माने थोड़ा बियाहवा करे से। हाँ तो ठीक बा माई, फिर कहिया ले बियाहवा करबू? कहिया ले दिन पात धरत यहाँ? बर बर इच्छा का है। अरे बेटवा, जौन खरवसवा लाग है, एका खतम हुआ दिया, देखवरिया फिर करी। तो वही लागे दिन पात धरी बर बर इच्छा, कहिया करबे? अब वही काव करी, खरवास लाग है, कुछ करे के ना चाही। ठीक बा माई, फिर हम बता दियब लड़की वाले के घरे कि खरवास खतम होइ जात, वही लागे बर बर इच्छा के दिन पात धरे। अरे माई, चला ठीक है, फोन रखत है, फिर व्यवस्था बना लिया बेटवा के बियाह करे के तई। नहीं बेटवा, ठीक है, बता दिया, पूरा व्यवस्था के है ही। बस ये खरवास खतम होइ जाए, बस दिन पात धई दी, बियाहवा करबे। का बताई बहिनी, बेटवा के बियाह तो ठान लेन, रुपया एक्कौ नाही बाय। अब आवत है हमार बेटौना दुइनो, वनहु से राय सलाह ले ली। हमार बेटौना के बियाहवा करिहैं कि ना करिहैं, बियाहवा में पैसवा देइहैं कि ना देइहैं, नहीं पता लागे गोइड़े आवे बारात तो काव लागे काव करास। बहिनी, ऐसे बेटौना से राय सलाह ले ली, तो वही लागे बियाहवा ठानी बेटौना के, हाँ, नहीं तो। बेटौना के बियाहवा तो करा इनका बाटे, बिना के छुट्टी बाटे, दुई जने कह दे, एक जने और रह गए, इन्हों का निपटा दी, बस पाई जाई फुर्सत। हाँ, कौली द खान दी मरे पतरे। अरे ए माई, माई रे, कैसे हियाँ बैठी है अकेले? आय माई। बेटवा का बताई, आवा हमरे लगे बैठा तो बताई वही लागे। काहे का हम बहुत चिंतित मा ही आज, बहुत हमरे ऊपर टेंशन होइ गवा खोपड़ी पे। काव भा रे माई, आखिर बताओ तो हमहू तो जानी कि कौन टेंशन लद गए तोरी खोपड़ी पे। भैया का बताई, वही छोटका एक है, अब की बियाहवा ठान ले यही, देखे गए पसंद आइ गए लड़कीवा, तो हम बियाहवा के दिन पात धई दे, खरवसवा खतम होइ जाए, तो वही लागे बर बर इच्छा हुए। अब पैसा लगे है ये नहीं, एक वही टेंशन में आई भैया। अगर तू सब कुछ साथ दे दिया बा, तो बेटौना के बियाहवा तोरे भैया का नीक से होइ जाए, नहीं तो यहीं परा रह जाए। अब का करी, वही सोचत ही कहाँ से करी। अरे माई, तै टेंशन ना ले कौनो चीज के, आखिर तुहार बेटवा हुए तो हमरा तो छोट भाई हुए ऊ। हमार बियाहवा तोरे सबई किहू, और हमें ना फर्ज बनत अपने भाई के बियाह करे का, हम करब अपने भाई के बियाह बढ़िया अच्छी तरह से धूमधाम से करब। तो माई कौनो चीज के टेंशन न लिया, हम धूमधाम से अपने भाई के बियाह करबे, परेशान जिन हुआ, पूरी खर्चा उठाउब। जानती है माई? अरे बेटवा, तो फिर कहाँ से लउबे अचानक इतना पैसवा? कहूँ कमाए के धरे तो नाहीं बाट्या। जितना कमाता है, उतना खाता है, उड़ावता है, खर्चा करता है। भैया, तू कहाँ से लउबा इतना रुपया, बतावा? अरे माई, तू परेशान ना हुआ, वतना तो हम जौन है यहर वहर ते कह दिया अपने यारी में उहारी दे दे 4-6 लाख रुपया, और 4-6 लाख रुपया अपने लग से इकट्ठा कर लेबे। छोटकना भाईवा दे तो दे, नाहीं तो हम अकेलवा कइ देब भैया के बियाह। तू परेशान ना हुआ माई, तू कौनो चीज के टेंशन न लिया। और जाओ कह के देखा छोटकना जने से, अगर देत हो तो 5 लाख हुआ दे दिए, 5 लाख हम पूर होइ जाए, 10 लाख। 10 लाख रुपया भैया के बियाह खूब बढ़िया नीक से होई, जानती है? अरे तब का बात है भैया, जब इतना तू ठान लिया बा, तब तो फिर हमार बुढ़ापा सुफल है बेटवा। अपने भैया के छोट भाई के बियाह कइ दिया, बस हम उहे चाही थी। दू भाई मिलके जाता ही हम छोटकऊ से बात करबे, जाने कतना लायक बेटवा भगवान हमका देहे बाटे कि हमार कहा हमार बेटवा सब करत है जितना हम कही थी। बताओ ले, हमार बेटवा अकेलवा बियाह करे के तैयार है, लेकिन नहीं बेटवा, जाते छोटकनू से पूछब। अरे उनहू तो कुछ फर्ज बनत है, उनहू तो छोट भाई आए, जब ऊ लगावे आधी रुपया, आधी तू लगावा। हाँ माई, जा पूछ तो, जा पूछ देख छोटकना का कहत है। अब तो टेंशन ना लीस माई हमरी बार से, हम पूरा पैसा दियब, अगर वही न दइए तो हम अकेल बियाह करब भाई के अपनी। जाते माई, तो परेशान ना होइस। ए माई, मेहररुआ का कहिए, वरका ना डराइते तरह हम, जानती है माई, तू मेहररुआ का मारा गोली, मेहररुआ जाने पहिए तबे तो, उसे कोनो जरूरत ही नहीं ना, हैं, नहीं तो। तो माई जा, जा पूछ तो छोटकने से। हमार बेटौना तो अकेलवा बैठा बाटे, लावा पूछी तो। पतोहिया नाई बा, देखी दे पैसवा कि ना दे छोटके भाईवा के बियाह में बने। कौने सावत संग काटा तर चानी लगा के मच्छरदानी रजऊ, कौने सावत संग काटा तर चानी लगा के मच्छरदानी रजऊ। ए बेटवा, बेटवा। का बा माई, का बा गोहरावती हा? अरे बेटवा, का बताई, तोहरे लगा रहे नी, तनिका जरूरत रही, तहाँ मेहररुआ त नाई रठइए कहूँ? नहीं माँ, मेहररुआ त नाई बा माई, गबा कपड़ा धोए। काहे का? अरे बेटवा, कहत ही तोरे छोटकने भाईवा का बियाह ठान ले ही, अगले महीना में करक सोचत ही, अब पैसा के व्यवस्था नाई बा, कुछ भैया बड़कना जने लगावत है, कुछ तू लगा देते, तो बियाह होइ जात तोरे भैया के। हम चिंता पर गए ही, हम कही ता का जानी कि भाई पैसा तू सबही दिया कि ना दिया, कहाँ से करवाई बियाहवा, वही से पूछत ही बेटवा। ए माई, तुसे कहत ही त चिंता ना ले, ते बताओ तो बियाहवा कहिया के बाय? हम बियाहवा पैसा पूरा पूरा दियब भैया के परी। हमार छोट भाई है, हम पूरा पूरा खर्चा उठाउब अपने भैया के बियाह के। जानते माई, चाहे बड़कना भैया 1 रुपया न दइए, पूरा बियाहवा कइ डालब अपने भैया के। परेशान जिन हो माई। चला ठीक बा बेटवा, भाई तक हम टेंशन में रहन, का जानी तू दू जने दिया कि ना दिया छोटके भैया के बियाह में बने रुपया, लेकिन अब तो दियबे करबा, तो हम टेंशन फ्री यही बेटवा। तोहरे सबके केस बेटवा सबका दिए भगवान, सब महतारी बाप का ओकर कल्याण होइ जाए। जैसे तू दू जने बाटे भैया, कहा हमार तो मानबे करत है, लेकिन तोहार दू जने के मेहररुआ बड़ी नालायक नखद्दर मिल गई, का करबे करबा। माई, मेहरारू टेंशन त जिन ले, मेहरारू चाहे बोले चाहे बरबराए, लेकिन बियाहवा त हम करबे करब अपने भाई के। तो मेहरारू टेंशन काहे लेती है माई? मेहरारू के एक सेकंड में चुटकियों में चुपाई मार लेऊ, जहाँ दो बसेटा लाग करे। तो मेहरारू काहे टेंशन लेती है? पैसा हमें देख बा, मेहरारू देख बा, आए भाई, हम दे पैसा ना। ठीक बा बेटवा, जा, जा, ला, ला, पैसा हमका दिया, जा दू जने। चली हम फिर दुल्हनिया के ताईं जेवर ओवर दू चार ठी खरीद ली, साड़ी धोती खरीद ली, तबे त बियाह हुए कि बिना साड़िया धोतिया के जेवरिया के। अरे माई, हमार उ भाया हुए, भाया हो, ओकरे बियाह में 5 लाख के गहना बनी, 5 लाख के गहना बनवाऊ, थोर मोर के ना आए। 2-2, 3-3 हजार वाली साड़ी, जानती है माई, लाख 2 लाख का गहना ना बने, सीधा 5 लाख का गहना बनवाऊ। बढ़िया डबल हार, तीन तल्ला, चार तल्ला झुमकी, पाउजिया बढ़िया नंबर 1 के, आधा किलो के, आधा किलो के करधन, हर एक चीज गंभीर गंभीर चीज रहा है बनवाऊ तो पतोहिया के ताईं बनी, हल्की चीज तो बनवाऊ ना। परेशान ना हुआ पैसा के ताईं, पैसा हम पूरा दिए, भैया न देहे तो जानू। अरे बेटवा, तू तो हमारे मारे दिल जीत ले हमार हीरा। यह तो हम तोरे मुँह सुना चाहत रहेन दोनों जने की। उनके लगे गए, वहू भैया हमार कहा तो हम आई, तू टेंशन न लिया, छोटकना चाहे दे चाहे न दे, हम पूरा बियाह करबे। तोहरे लगे तो तू कहता भैया चाहे दे चाहे न दे, पूरा बियाह हम करबे। तब तो हमार बेटवा के बियाह होई के रहे भैया, तो दू जने कई डरबा पक्का है। अब हम टेंशन से फ्री यही, बस खाली उन्हीं पतोहियन से परे डरात ही बेटवा, ऐसा ना हुए हाथवा पकड़ लिए तोहार सबके। हाँ तो माई, जब इतना तू हमारे ऊपर भरोसा रखी, तो पतोहियन का चिंता छोड़ दिया। पतोहिया के यही, पतोहिया जाने पाइए तबे तो, तू चुप्पे लाग पैसा थमा दिए, बात खत्म। जाए, जौन करे के कई लई है। ठीक बा फिर बेटवा, हम जात ही, अच्छा। हेलो, हाँ भैया। अरे यार, उहे कहत ही ना, जौन तुका 1 लाख रुपया दे रहे ने। अरे यार, वही दे दिया था, तोरे लगा व्यवस्था हुआ तो। हमारे छोटकने भैया का बियाह तय भवा, परीक्षा करे के बा वही के। तो वही काम बा पैसवा के। यार, जरूरत है, दे दिया तो भारी बढ़िया रहता है मैं। अच्छा, अच्छा, चला ठीक बा, देबा फिर। हाँ, तो बस ठीक बा भैया, लगा देते हमरे खाता में ट्रांसफर कर देते। 1 लाख रुपया परीक्षा कर दी तो परे भैया के बियाहवा ठाने ही होई जात कौनो खान। तोरी मोबाइल पे खाता नंबर अपन भेज दिया भाई, अच्छा? वही खाता पे मेरे ट्रांसफर कर दे 1 लाख रुपया। ए हे, सुनता हो? अच्छा, चला ठीक बा भैया, फिर रखा तही है। खाता पे मेरे लगा दे पैसा बा, हम खाता नंबर भेजी तही। ए हे, किस पैसा वैसा के बारे में बात करता हो? कैसे? तो कहाँ से पहुँच जात है, कबाब में हड्डी बने आए? जहाँ पहुँच रहा, वहीं पहुँच जाबी, हे, हे करत। तोरे साथ तू अखन आए रहता है। अरे, हम तो पहुँच गए, सुने तो पहुँचे भाई है, लेकिन हम सुनते ही छोटका के भी आता है, कहे बाटे का? हाँ, मेरे छोटके भाई के भी आता है, तो है ना, माई तय कह दीस बिया। बार बार इच्छा के दिन पात धरे के बाय भाई। हाँ, तो चला ठीक बा, तोहार माई तय के बाटे, लेकिन तू ना जा बीच में हाथ पसारे। नहीं तो ठीक है ना खाएगा, जान ले। हाँ। कैसे रे, हाथ पसारे की बात करती हंसते? छिन्नी काटू, तू ना जानबो। अरे पैसा कौड़ी ना दे अपनी माई के लई जाए के, नहीं तो का लई जाए के थमाई, अब भाई के बियाह करी अपने। का कहत हस रे? काहे के ना दे अपने भाई के बियाह में रुपया लई जाए के? आखिर हमार भाई आए, हमार माई हमार सबके बियाह कइ दी, तो अपने छोट भाई के बियाह हम सबही ना करी? 5-5 लाख रुपया हिस्सा में आई बा, 5 लाख रुपया हमें जुहाए के दिया के बा अपनी माई का। कहूँ न कहूँ से व्यवस्था कइ के हम दियब, जान गयू। तू चाहे जितना बरबरा, चाहे जितना पिड़पिड़ा। का कहत हा? तू दियबा मनबा ना? आय? नाही ना मनबै, दियबै अपने भाई के बियाहे में, अपनी माई के रुपया दियब तो हइये, का करबू तू हमार? बड़ी आई बाटू। भगवती के लूटू, तुसे 50 रुपया मांगब तो ना देबो तू। 5 लाख अपनी माई के देता तोरे रुपया बाटे। ये मने का तोरे रुपया नहीं ना। कोनो चीज मांग ली तो दे दिए तू हमका, लाए के खरीद के। ई, केहू दूसर देता है? ई माथ टिकवा लगाए बाटू, गटइया पहिने बाटू, कनवा पहिने बाटू, मन मन के घूमत या शौक सिंगार कई के झाड़ के। इका की देता है, आन केहू देता है लाई के? आन केहू देता है, हाँ? तू का नैहरे से लावत हो, तोहार भैया भतीजा दियत होइए। हमार भैया भतीजवा ना देता, तब के देता? तू देता हमका लाई के? तू ही देता है? जौन बोले बिना मारा बाटे, कबो 1 रुपया ना देबो। भाई के बियाह के तोरे 5 लाख रुपया निकसी बा दिया। देखी कैसे दिया, दिया। दिया तार मारब खपड़िया खुली जाए दिया, न गत कहो, छिन्नी काटू। ये तू लुटावे पे लाग हो। हमार घेत के धारा, अब फीस की तार रुपया मांग ली, तिनके फीस की तार रुपया ना निकसे। लड़के बच्चे हमार पढ़त लिखत बाटे, उनकी तार इनके आग लाग जाए, भरी जाए। बियाह के टाइम के रुपया बाटे, दिया देखब कैसे दिया थे, दिया बताएन तोहार हम। देब तो हइये, का कइ लेबू तू हमार? देब तो हइये अपने भाई के बियाहे में रुपया। तू हमका रोक ना सकत, तू जान गयू कि नाय? तू हमका रोक लेबू, देब तो हइये। या तो बताएन तोहार हम, देब तोहार टंगरिया तूरी डारब। दे उछिन्नी काटू, बताउब तोहार घबरा ना। देखत है रे पदनवा इन्हन का, देखत है हरामजादी नियन का, अपने छोट भाई के बियाह ना हुए देती हैं कि चाहिन के हे बाटी, देखत है इनके दुइनो के, इनका मार दे रे अपनी का, अपनी तो ठिकुआ दे, हम अपनी ठिकुआ लेब। इन्हन का बहुत दिमाग आगे आगे मुँह चले लाग, इन्हन के मुँह में लागत है तूरे परी लइके, तो काटी डंडा वंडा। अरे भैया, उहे तो हमहू देखत है, हरामजादी कुत्ती नियन के। इनका तो अब्बे मारब पहले, लइके लाठी अब्बे। ए हे उछिन्नी कटऊ, मरबा ना यार, चाहे कतल होई जाए, लेकिन रुपया दई देहा तब ठीक है, नाहीं ना का बता दीता अपनी महतारा का, समझा? हम रुपया तो दिए न दिए, जहाँ से मन का तहाँ से लाके बियाह करे अपन बेटा, का करे पैदा किही 18 ठवन, वही ना जानी ही, रुपया लागे पैदा करबे, बियाह करबे तो ऐसे हुआ तो बिटिया बेटवा खर्चा लागत हुई गेद गदहरा पैदा करे में, बियाहे गौनी में। हमरे सबके भरोसे पैदा के बाटी। दीदी, हमारे बियाह रहा तो भगवती लूटी 1 रुपया का दी। कि लिया लाई जा, लाई जा, दे दिया। ऐसी थरिया खरीद के। भाई के बियाह का देखा था, 5 लाख रुपया के जुगाड़ उठवा दू जने के। भाई के बियाह का घरो दुआर बेची बियाह कई दई है। हाँ, हमरे ना निकसे रे मोटकी, का करबी? तोरे भतीजी के, तोरे बहिनी के बियाह अपने बाप से कह दिए। वो हमरे कैमरे दही, हम उनके कैमरे दिए। बातें खत्म ही है। वो अपन देखा, हम अपन देखब। जाए। बड़ी आई बाटू लंबरदारी बन के, हमरा देता क्यों दूसर देता तू का? अब भाई उठाओ बेटा, काट दे पीछे सवा, का जान ले। अरे भैया, अरे, अरे, ना हुए दही हमरे बेटा का बियाह। इनके मारा हमरे बेटा का बियाह होए न पाए। रहा दिया भैया, चुपाई मार लिया, लइ जा दिया अपन रुपया पैसा दइ दिया, लइ जा, लइ जा, अपनी कड़ी में डाल लिए। हमें नाहीं चाही तोहरे मेहरारू कइ किचहरी पर रुपया। हम चाहत बन के अपने बेटवा के बियाह कइ देबे। हम दूसर रास्ता देखबे और का करबे। जाए अपन छई करे भतार काटी लिए, डाल लिए अपन रुपया। हाँ, नाहीं तो हमें केहू के रुपया के जरूरत नाहीं बाय। जानता बेटवा? माई हुए कैसे न दई है? इनके तो माछी बोले चुप होई। चुपाई कैसे न मरी है? घबराए ना, डंडा उठे तो चुपाई मरी है ये।